परेठा खाए का मन करत तो मुरी के परेठा बने, आलू के परेठा वरेठा ना बने। मुरी के परेठा ना बने, आलू के परेठा बने। मुरी के परेठा खाए खाए हमरे लगे सोत चला रहा था, पाद पाद गंधा बाबा। तो मुरी के परेठा ना बने, आलू के परेठा बने। ना बने आलू का परेठा, बने तो बने मुरिया का परेठा बने। हमार मुरी के परेठा खाए का मन करता तो मुरिया का परेठा बनाओ। हमहू कहत बाटे, बने तो आलू का परेठा बने, मुरी का परेठा ना बने। बने, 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 मुरिया का परेठा बने, आलू वालू का परेठा वरेठा ना बने। अरे बच्ची है, तू सब जनी झगड़ा करती बाटू, झगड़ा जिन करा दुनो जनी। हमरे लगे सोवत हू, रात भर पाद, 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 पाद गंधवाए रहा चला, मुरी का परेठा खाए के। ई खातिर कहते कि मुरी का परेठा ना बने, बने तो आलू का परेठा बने, मुरी का परेठा ना बने। हम बता दिया तो बाटे ललका, बने तो बने मुरिये का परेठा बने, आलू वालू का परेठा वरेठा बने ना। का तू नहीं पता तू, जौन हमका कहती बाटू? बहुत हमरे पादे तो गंधा थे, तो हमसे अलग सोवा करा। का करे हमरे लगे सोवत हू? हमहू बता देते दखिनही, तो का करे तू हमरे लगे सोवे करा तू पावे बरे परार परार। तू अपन अलग खटिया बिछा लिया पौड़ा करा। अब बने तो बने मुरी के परेठा ना बने, आलू के परेठा बने। ए माई रे माई, बापा रे बापा, ए दुनो मिला हमरा समझाए न समझे। लागत है सासू अम्मा का बुलावे का परे, तब ए दुनो जनी छोड़ी हैं एक दूसरे का। आज हम तोका अच्छे से परेठा खवा देवा मुरी के। जब देखा तब मुरी के परेठा खाए खाए हमरे लगे पहुड़ा थी, अपाद अपाद रात भर गंधवाए रहा थी। नींद ना आवत, इतना जोर जोर पारा थी। मुरी के परेठा वरेठा ना बने, बने तो आलू के परेठा बने। तू नहीं पता तू जौन हमका तू कहा दी बाटू, खा तो हम मुरी के परेठा खावे, आलू वालू के परेठा वरेठा ना बने, बने तो मुरी के परेठा बने। ए सासू अम्मा, सासू अम्मा। का भा दुलहिन? अरे सासू अम्मा, देखत नाई बाटू, ई ललकी अउ दखिनही कैसे लड़ती बाटी। वो कहत हियाँ मुरी का परेठा बने, वो कहत हियाँ आलू का परेठा बने। ई खातिर दुनो जनी लड़त हियाँ। अक्का बसे हम रोकत हई, मानत नाई बाटी दुनो जनी। हम कहे सासू अम्मा को बुलाई, ओनही इनका दुनो का समझाए पइहें। बने तो आज आलूए का परेठा बने, मुरी का परेठा ना बने। हम बता दिया तो बाटे ललका, हमहू तोसी कम नाई बाटे, बने तो आज मुर्गी का परेठा बने, आलू का परेठा ना बने। इतना छोट देह बाटे, तबो ई हारी बाटे। अब आज हम तोका सोई ना देवा बने लगे, बहुत मुरी का परेठा खवासी है ना, मुरी का परेठा बना ना आज, बने तो आलू का परेठा बने। माई हरे, मुरी का परेठा, आलू का परेठा बरे लड़ती बाटू। बतावा, ई गाँव देश के माई देखत होइहैं तो का कहत होइहैं? कहत होइहैं, इनके पतोहिए मुरी का परेठा, आलू का परेठा बरे लड़ती बाटी। इतना खाए के मन कहत बाटे, तो दोनों चीज बना के खाई लिए जा। अरे सासू अम्मा, इहे तो हमहू कब से कहा चाहत बाटे, लेकिन इन्हन हमार बतिये नहीं सुनत बाटी। रात भर जगलनवा, सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। हमर ललनवा के लागे ना नजरिया। रात भर रोवे ललनवा, सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। इतना बढ़िया चोखा बनाए बाटे, हरियर धनिया वनिया, मरचा वरचा, जीरा उरा डाल के, कुछ कहे के नाय। इहे मना कहत बा, पुड़िया हबर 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 खाए ले 10-12 ठी। जानी बहिनी, अलुइये के परेठवा देखत ईमान हमरे मुंह में पानी आवे लागत है। इहे मना कहत हबर हबर खाए ले, केतना खाए ले। अब बना लिया हो तो हटा, अब हम अपन मुरी का परेठा बनाउब। ऐसे न मुरी का परेठा बनउबू, पहले ओका लइया धोवा, कद्दूकस में कसा, जीरा उरा तड़का मार के भूंजा, तब मुरी का परेठा बनाऊ। तब तक हम अपन बना लिए आलू का परेठा, फिर आइए बनावा अपन मुरी का परेठा। हम अपन धोए लेबा मुरी, तू रह दिया हमका बतावे का। कितना मस्त बना बाटे आलू का परेठवा, का बड़की जिज्जी? का बड़की जिज्जी, मुर्गिया का परेठवा अलुइया का परेठवा से ज्यादा अच्छा बना बा ना? अरे ललका दखिनहा, अब जौन बनाया है, दुनो जनी खाए लिया, फिर जी शुरू होई जा। का गंधात बाटे। जैसे सारा मुंह से गंधात बाटे, हम जानत ही, इहे दखिनहवे, दखिनहवे मुरी के परेठा खाए खाए पाद पाद गंधवाए बाटे। ई खातिर एका कहत रहे हमरे लगे ते सोए जिन। देखा कैसे अपना भतार काटो पाद पाद सोवत बाटी। ई खातिर कहत रहे मुरी का परेठा ना बने, आलू का परेठा बने, लेकिन नाई मानी। अब खाए खाए पाद पाद गंधवाए बाटी। दखिनहवा, ए दखिनहवा, सोवे देवे कि ना सोवे देवे ते? पाद पाद मारे गंधवाए बाटू जैसे सारा मूस। अब हमरे खटिया पर से उतरिन जाऊ तू। ये कलूटो भतार काटो, ये समनिए ना, ये जौन पाद पाद गंधवाए बाटी मुरी का परेठा खाए खाए, इनका भाई हमरा बतावत बाटे। कलूटो माई, धर के कचरा देवे, जितना गैसिया पेटवा का बाटे, सब झरझरा के आज निकल जाए तोहार। अरे मोरी माई हो। आ कह दिया तो बाटे ललका, उतरी जा हमरे पेटे पर से, नहीं ठीक ना होएगा जान लिहू। एक तो आए के हमारे खटिया पर पहुड़ जा तू हमरे लगे, आ ऊपर से पाद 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 गंधवाए बाटू, नींद ना आवत बा, इतना मरगिन फूटत बाटे। आ ऊपर से कहत या हट जाऊ, आज जितना गैस या तार सब निकाल देब हम। अरे दुलहिन, देखत या कैसे लड़ती बाटी एन्हन, रतिया में नाई सोवई देती बाटी कि सोवई देत होए। सही कहत बाटू सासू अम्मा, एन्हन ना अपना सोवत बाटी, आ ना सोवई देत बाटी हमका सबका सलकंते। अब बताइ देत बाटे ललका, तू नाई पादत हू, तोहरी नाई फुस्स दे तू पादत हू, आ केहू केहू जोर से पादत है, तो कौन दिक्कत बा तोका? करिया माई नहीं के, तोहरी नाई भड़ार भड़ार नाई केहू पादत, हम सबका तो फुस्स दे पाती दे, हमरा सबका तो नहीं जनात है। आ तोहरी नाई ई भड़ार भड़ार करे बाटे, इतना जोर जोर गंधवाई बाटू। तुहिन के गंधात बाटे, इतना बड़ा निहुरा तहार होई बाटे। यही सासू अम्मा बड़की जिज्जी तो सोवत बाटी, उनका सबको तो नहीं गंधात बाटे। ए जाने सासू अम्मा, ना इन्हने सोइहैं, आ ना अपना सबका सोए देइहैं। आज लड़त हैं तो लड़ दिया रतिया भा। चल हम तू का करी अंत जाके सोई जाए। अउरी हमरे लगे बाटू तो हमका गंधाए कि बड़की जिज्जी है गंधाए?